Hello, hello. ये का तो जब फोन करो तब इनका फोन जल्दी ना उठत, रिस लागत है। ये बाद मा कहाला कि नैहरे चली गई तो फोनवे नहीं करती हो। हेलो, हेलो, बात तोरिया के। हमें तो लागत है इनका माई बैठी हुई है बगल, यही नाते नाहीं उठावत है फोनवा। खावे लागल बड़ा नीक है। हेलो, हेलो, इहे रिसिया लागत है कि चली जाई घरे। Hello, hello. हाँ, बोलो। ई कहाँ रहो, ना उठावत रहो फोनवा? अरे यार, नहात रहन। मरिया तो बड़ा जोर रिस लाग रहा है, जब फोन करो तो उठैबो नाई हाली। आए वाली रहन घरे, और चाहे उल्टी के केतनो करते तो उठाइत ना, चाहे जौन होई जाए। वह जब छता लदत रहा तब फोन लगाए रहो, ओकरे बाद से फोन नाई लगायो है। ये तो हम जानेन बिजी होबू तो का फोन लगाई, लदि गया छत, जान गए छता लदि गया, ओकरे बाद बतवानेन उतवानेन तुहसे, ओकरे बाद सोचेन कि आज बिजी होबू। ये निमकी के पापा, अरे नाई जान्यो, अरे हमार वीडियो देखा वाले ई, अरे जौन छता अपन ये लदा है, कमेंटवा में कहिन है कि बहिनी जुगुर छल्ला दीदी कुंगुरुआई चुलियसन। काव कहिन है सब है? अरे कुंगुआरू चुकुंगुराचुलियसन। कंग्रेचुलेशन, तुहा बधाई दीन है सब है। तो तू कांगरू कांग्रेचुलेशन करत हियो। अरे उहे भला भे कयू दाई तो कुंगुराचू कुंगुराचू करत करत तब कह पाएन है कुंगुराचुलियसन। वाला हम जल्दी कह नाई पाइत। ए कांगरू कांगरू कह के ना तो कुंगुराचुलियसन वही में जोड़ दिहन। तब्बे तो तहार सब इतना दीवाना है। हाँ तो है। ये का भा कनवा गटैया ठिकान? सुकवा का गए रहन देखावे डॉक्टर का, दवैया दिहे रहे तो उ दवैया खान खतम भय, ओकरे बाद में होम्योपैथिक वाला चलाइत है। वकील तो अबहिं ठीक से आराम नाई है, दुई वीडियो नाई दे पाइत है। जैसे कान गटई ठिकाई तैसे दुई वीडियो जाए लागी। कुछ बताए रहे डॉक्टर साहब? बताए रहे, कहे रहे गले में दर्द होने के कारण कान दर्द हो रहा है। चलो ठीक है, तब कान में कोनो प्रॉब्लम दिक्कत नाई है तोहरे। हाँ तो है। हाँ, यू घर ही है का? अरे नाही भला भा, मंदिरवा के लगा घटवा पे आए रहन, बनरा का आम दियवाए। बनरा का आम दियवाए? अरे उह बजरंग बली का दूत ऊत हुआ बानर वानर। इनकी छता लदि गए तो पेड़वा में से अमरूद तूर के, अरे उ अमरूद कहित है, आम तूर के दई दी बनरा का, खा लिए, एक ठो पुण्य मिली। आम तूरी के खवावत हियो? अरे भला भे दुनिया भर फरा बा तो का करी? चार आम खाए लिहे बनरे तो का होई जाई? अब पेड़वा पर जाए के हिलावे लागे ना तो डंडा लेके मरबू। नुकसान करे तो बानर हुआ, ना नुकसान करे तो भगवान हुआ। हाँ तो है। ये निमकी के पापा, ठू बात बताई हो। हाँ, हाँ, बताओ, बताओ, कौन बात हुआ? बकिर तो रहे जो भला भे कुछ नहीं बताई, बताई दियत बाटी तो वीडियो सब पहले बनाए के डारे लागत अपने चैनल मा। ये भेदवा बताई दियल करी था, बस वही टॉपिक पर कुल चोरिनिये बनाई लियल करत ही। देखो, 3 दिन से चिल्लात रहन, छत लदे वाला, छत लदे वाला, जुगुर छल्ला का घर बन रहा है, वीडियो जात रहा, बस एक मिली वीडियो डार दीस कि जीजी के आज लिंटर लदत है। हाँ, ई बात तो है, पहले से कुल चीज बताई दियल करत ही, बस वही टॉपिक पे सबके वीडियो बन जात है। हाँ, तो है। अच्छा ठीक है, जौन बतिया बतइबे रही, ओका बाद में बताई दिहो। हाँ, उ हमें प्लान बनावे क है, ओका बाद में तुहे बताइब राती मा, और उ वीडियो नाई परी, डार देब तो सब देख के बनावे लागी। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, बताओ, देखी कौन बात हो, का कहत हियो। हाँ, तो राती मा फोन करके प्लान बनाए लेबै, ओकरे बाद मा उ वीडियो परी बिहान परौं। जौन जौन कहब ओका माने के परी, करे के परी तुहे। ये तो माने लायक हुई तो काहे नहीं मानब? हाँ, तो है। ये निमकी पापा, एक बात जानत हो? नहीं, हम कैसे जान पाए, बतैबू तब जानब ना। अरे भला भाई, वीडियोवा में कमेंट आ रहा, कोनो भैया की बहिनी करे रहे कि गोरखपुर में फला कोनो डॉक्टर है, उनको गला दिखा लीजिए। कैसे का करी, जान पाइत पतवा तो चली जाइत वहीं दिखा लीत। तो बताए दियो ना, अपने सारे वीडियो देखा वालन से बताए दो कि गला दर्द का या गला के कोनो स्पेशलिस्ट डॉक्टर हो तो चाहे जौन जिला हो, लई चलब जरूर। ई गला वाला दर्द नाई होए के चाही, बहुत खतरनाक चीज है। अरे भला भाई, डॉक्टर से जब बताए रहनी तो कहन कि खाली बोलने से, आवाज देने से दर्द होता है। जानत हो, डॉक्टर साहब से पूरी बात बतायन कि अब वीडियो ना बनाई 2-3 दिन तो बड़ा आराम हो जात है, अपने आप जान परला कुछ भइले नाही, जैसे पहले रहत रहन वैसे रहे लागित है। हाँ, वो एक्टिंग से आवाज दिए तो वही से प्रॉब्लम हो जात है, और का। अरे भला भाई, हमार पहला पार्ट, दूसरा पार्ट, तीसरा पार्ट जौन जुगुर छल्ला के रहा, वो हमें दूसरा आवाज बोले रहन, बदिया मा नकटी बैठाए के बोला लागन कि थोड़ा और मजेदार बनाए। चलती आपन नरक कैलिहन, फिर तो के दुख समझी। आज हम सीरियसली यह बात तोसे करे वाली है, बहुत परेशान है। दवाई खाए के वीडियो शूट करी तो हंसी मजाक वाला वीडियो बनावे करती, एकदम मन एकदम उ होए के चाही प्रफुल्लित। मन आगे रहो तो मजेदार वीडियो जात है। तू आज वीडियो में कही दो सबसे कि कोनो गला दर्द के डॉक्टर का हेरन बढ़िया और बताई दे सब जने, इतना तोहरे लिए कर सकत है, तोहार इतना सब बड़ा फैन है, इतना तुहे सब मानत है, इतना करिहे तोहरे लिए जरूर, विश्वास है। अच्छा ठीक है, हम रखी था ना, थोड़ा जल्दी में है, रात में तू फोन करके बताओ जौन बात कहबे रही हो हमसे, और अपने वीडियो देखा वाला से पूछ लो कोनो अच्छा डॉक्टर हो तो बतावे सब है तो लई चलब जरूर। अच्छा ठीक है, हम पूछी था। तो रखो ना। ठीक है, रखी था। ये हमार भाई, हमार बहिनी, हमार माता पिता, हंसी मजाक को सीरियसली में हमार बात ना लिया जाई। आपका बहिनी जुगुर छल्ला बड़े कष्ट मा ही, इतना गटैया दर्द होत ना, कोनो बीमारियों तो नाई रहा बचपन से, क्या है पिराए लाग गटैया, यह अवजिया रकम रकम के निकारे के परत वही से। लोग हम्मे कती इतना जरूर करो कि कोनो डॉक्टर बढ़िया पता कइ लो गला दर्द का, कान कहि दो, गला के वजह से कान भी दर्द कर रहा है। कोनो बढ़िया डॉक्टर पता कइ लो भैया, चाहे जहाँ हो पतवा डार दो कमेंट बॉक्स में, हम जाई देखाइ ली, नीक होइ जाई। कोनो भैया जी की बहिनी जी रहे, कमेंट में लिखे रहे डॉक्टर के नाम गोरखपुर के, तो बहिनी जी भैया जी फिर से पता करवाइ लिया जाए, हमरे लिए खाली पता करवाइ लिया जाए कि गला दर्द के वजह से कान दर्द होत है। ई दुई बात जरूर कहा जाए कि गले में दर्द होत है तो फिर कनो दर्द होत है वही नाते। ऐसन मेर अगर डॉक्टर हो तो चाहे जवन जिला बताए दो, हम पहुँच जाब। ऐसे कि हम चाहित है कि आप लोग का नीक नीक वीडियो दी और दुई वीडियो दी। दवाई खाई खाई और जब दर्द मिटत है तो हम वीडियो दियत है आप लोग का। सोचो कितना हम परेशान होत है। हर तकलीफ खाली ऊपर वाले जानत है, झूठ नाहीं बोली था। 72 जिला से भाई बहिन लोग हमार वीडियो देखत हो, हमरे लिए इतना पता आप लोग जरूर करवाइ लिहो। बहिन जी लोग अपने हस्बैंड से कहि दिहो, अगर पढ़े वाली बहिन हमार कोनो होइहैं तो भाई वाई से पता कराइ लिहो, सभई से पता करवाइ लो कोनो बढ़िया डॉक्टर गटई का काने का। हम जहाँ देखाएन हवा कहिन कि गले के प्रॉब्लम से आपका कान दर्द हो रहा है। रखी थे, चली थे, ओकरे बाद में हमें जल्दी से जल्दी आप बताओ, एक हफ्ता के अंदर हम चली जाए दवाइया कराइ ली। बताए दिहा जाए कमेंटवा में पता कइके, आप लोग 7 दिन का टाइम देत बाटी, 7 दिन कैसो झेल लेब, हमार तो मन कहत बिहाने चली जाए देखाए आई। इतना काम हमरे लिए आप लोग कइ दियो भैया, चाहे हमार बहिनी लोग, ये हमार माता पिता, कहि दियो सभे जने हेर दिए डॉक्टर कोनो बढ़िया।